हमार छोटकी पतोहिया जब पहली पठौनी आए रही, तब तो हम कुछ नाई बनवाएन, नाई जान पाएन कि का ओकरे बनावे आवत है, का नाई आवत है। अब तो दूसरी पठौनी आई गई और उन्हें आए 2 दिन होइ गए भाई, कुछ बनाई वनाई नाही। अपना से तो कुछ बनावे कहत नाई ही, तो लाओ हम ही कही, हाँ देखी कुछ उनके ढंग गुन है कि नाई, कि उनके महतारी वैसे बखान करत रही कि हमार बिटिया बहुत कुछ जानत ही। अब हमार मनो कहत बाटे आज सोहिना खाए का, फरा खाए का और डुबकी खाए का। तो ना हुए बनवाई ले, गौवा मा की राम चेतावन के महतारी का और राम लुटावन के महतारी का बलाई लेबे खाए खातिर। वो सब तो सदिया नाई भरा तब से रटे रही कि नइकी पतोहिया आई तो ओकरे हाथे खाना खवाई, खाना खवाई। तो बलाई दे आज, उन्हों सब खाए पी ले हैं, उनके ढंग गुन सहूरो देख लेबे। तो एक काम करी, जाई हम ले आई दी नजोरे ई, और ये पतवा ले आई बनावे चुनावे, ई दिने काम हुए। पहले हम अपने बड़की पतोहिया के बलाई और ओका सचेत कइ देई कि कौनो काम में हाथ ना बटायु, आज हम छोटका दुल्हन का परीक्षा लीत है। हाँ, हाथ पानी बनावे का सहूर देखित है। तो तू ना बीच में टांग अड़ायु कि लाओ कराए धराए देई, नाहीं हमें पता कैसे चली कि वह किस करत धरत ही, कुछ ढंग सहूर है कि नाहीं। पहले बलाई के और बताई दी, तब छोटका दुल्हन का बताई। ए बड़की पतोहिया, बड़की पतोहिया, पतोहिया रे। काव बलायु है हम्मे अम्मा? अब ई का आवाज, सोहिना के पाता लइके आए है, सोहिना बनवैया है उ का? हाँ दुल्हन, सोहिना बनवावे वाली बाटे, तनिका एत्ते आओ लगा हमरे, तब बताई कैसन काव करे वाली हन। का हुए अम्मा, का हम्मा एकदम अपने पास बलाए लिहू बाटे, बताओ। बताई दुल्हन, आज हमार सोहिना और फरा और डुबकी खाए का मन कहत बाटे, तो बताई दी छोटका से, तब की पहली पठौनी आए रही, तब नाई कुछ करवावा धरवावा जात रहा, दुनिया नाई करवावत है। तो दूसरा चक्कर अब की आए हैं, ये 2 दिन होइ गए हैं वन्ने आए, तो अपने ही में तो नाई कहत हैं कि लाओ खाब पानी बनाई। तो जात है आज उनसे कह देबी कि आज सोहिना बनाए डारे और डुबकी बनाए डारे और फरा बनाए डारे। और जाए के उनसे कह दियो कि हमरे घर के परंपरा हुए, नई नवेली दुल्हन से पहला खाना इहे कुल बनत है हमरे घरे। अब कान खोल के सुन लियो बड़की दुल्हन कि यक्को काम तुहें अरुआरे नाई बाटे कि लुलु लुलु कह के लाओ हम कइ लेई। आपन करे धरे, हाँ, देखित है आज उनके हम परीक्षा लीत है कि उनके आवत है कुछ बनावे चुनावे कि वैसे उनके माई गुणगान करत रही। तो बर्तन भाड़ा माज दिहू, लेकिन तो बस कौनो काम करावे में या बनवावे मदद ना किहू, नाई पता कैसे चली कि उनके आवत है कि नाई आवत है। अब बतायो ना केहू जनी, आज उनके हम परीक्षा लीत बाटे, देखित है उनके आवत है कि नाई आवत है। ठीक है मोटका दुल्हन? ठीक है अम्मा, तब छोटका का बलाए के बोल दियो आपन जौन कहत हो तू। हाँ, रुको, तब उन्हें बलाए के ही हम दे दीत बाटे, जाए आपन बनावे चुनावे और तू ना लागियो कौनो काम में। ए छोटका दुल्हन, ए छोटका दुल्हन, तनी आओ तो बहिनी बहरवा। हाँ अम्मा, बोला जाए, का बलावा गए है हमका? कौने कामे खातिर बलावा गए है आप हमका? इहे कही थे छोटका दुल्हन कि 2 दिन तुहें आए होई गए, तो अब चूल्हा चौका तुहू छुई लियो, आज तोहार पहिला दिन हमरे घरे ही बनैबो खाना, तू आज तोहार पहली रसोई हुए। तो देखो, जब हम डोली कहार चढ़ के आए ना, हमार पहिला रसोई रहा, तो हमार बूढ़ा हमसे सोहिना बनवाए रही, डुबकी बनवाए रही, फरा बनवाए रही। और बड़का दुल्हन जब आई ना, यानी कि तोहार जेठान, तो वहू वह बनाए रही। अरे, जौन हमार सास हमसे बनवाए रही, तौने तो बनवाई, तो आज तुहू से वह बनवाइबे। कढ़ी बनाए डारो, और फरा बनाए डारो, सोहिना बनाए डारो, मीठा में चाहे खीर और चाहे हलवा, जौन तोहार मन खाए, तवन बनाए डारो। और जो भात वात खाए कोई अपने सबका, तोरे लोग का, तो बनाए डारो। हम तो भाई वह डुबकी और फरा, सोहिना, इहे कुल खाए पी लिए। तीन चीज हमरे घरे बनना है तो बनना है। और लियो, ले जाओ पाता वाता आपन बनाओ, आज तोहार पहला रसोई हुई, इहे कुल बनी। ठीक बाटे अम्मा ना, का कहू बाटे, फरा, सोहिना और कढ़ी, इहे तीन चीज बनाए डारबे और मीठा में यानी खीर बनाए डारब। हाँ दुल्हन, तो हलो लियो पतवा ले जाओ, धो धाओ, अपन घर गृहस्थी आज से संभारो। का करी दादा, हम तो बहुत घन चक्कर में पड़ गए हैं। सबके घरे पहले रसोई रहत है तो खीर उर बनत है, पूड़ी सब्जी, और हम तो पहली बार सुनित है कि फरा, सोहिना और डुबकी बनत है। लेकिन का करी, हमरे तो ई कुल बनवही नाई आवत। अम्मा बनावत रही, हम्मे कहियो बनवही नाई दियत रही ई कुल। और तकतो नाई रहन, अम्मा जब बनावत रही तो गौरव नाई किहन कहियो कि कैसे बनावत ही, कैसे नाही। खाली खाए भर हयन और दाल भात, मैगी और चाय बनावे के अलावा हमरे कुछ आवत नाई। अब हम का करी? ले जाइत है, कैसे न कैसो करबे करब। का सोचत हो छोटका दुल्हन? हरे ले जाओ, दिन मजूरे बनाए डारो, ई कुल सौकेरे काम हुए। तो लियो ले जाओ, सौकेरे बनाए डारो दिन मजूरे। गौवा मा की दुइ मेहरारू का और बलाए हन खाए का। हाँ अम्मा, लाओ, लाओ ले जाई, हम करी धरी दिना जोरे जौन काम में करे धरे के। छोटकी दुल्हनिया के बतिया से तो कुछ गड़बड़ लागत बाय। ओकर चेहरो उतर गया रहा जब बूढ़ा कहीं सोहिना, डुबकी और फरा बनाए डारो, कुछ तो गड़बड़ है। अब का करी, बूढ़ा तो हम्मे सचेत किहा ही कि कुछ करवावे धरवावे के नाई बाटे, लेकिन अगर छोटकी दुल्हनिया के सही नाई आवत कुछ बनावे के चुनावे का, तो आज ओकर बड़ा भारी बेइज्जती होइ जाई। तो दुइ जनी जवन आवत ही खाए, वे तो गाँव भरे में ढिढुआरा पीटे डरी है। चलित है दादा, देखित है, कुछ ना कुछ तो करही के परी। अगर बनावे आवत होई तो बनाए डारी, ना कुछ करवाई। और अगर नाई ओकरे बनावे के आवत होई तो कुछ ना कुछ तो करही के परी। अरे, जो कुछ गड़बड़ होइ जाई तो हमरे सब जनी हैं तो कुछ खाए पी लेबे, गम कइ लेबे, लेकिन दुइ जनी जौन गउँवा का आवत ही, वही सब तो ढिढुआरा पिटिहैं गउँवा भरे में। का करी, का ना करी, हमरे एक्को समझ में नाई आवत है। जवन जवन बूढ़ा बोले हई, तवन हमरे कुछ नाई बनावे का आवत है। का करी, पहले बेसन घोरी कि का करी? एक चीज नाई, तीन तीन चीज बोले ही, डुबकी भी बोले ही, फरा भी बोले हई, और सोहिनो बोले हई, हमरे कुछ भी नाई आवत दादा। इहे सोच के हम घबराइत है, आज हमार बहुत भारी बेइज्जती होइ जाई। दाल भात के सिवा, मैगी के सिवा और कुछ नाई सीखे हन बनावे का। हम तो सोचत रहन एतना हमरे आवत है, बहुत कुछ आवत है बनावे का, लेकिन हमका नाई पता रहा कि सोहिना में एतना कुल टिटिम रहत है बनावे में। ससुरारी में इहो कुल बनावे के परत है, नैहर नाई हुए जौन महतारी दई देई बनाई के। खुद बनाओ, खवाओ, खुद खाओ। दादा हो, अब का करी, सोच सोच के हमार जियरा घबरात बाटे। हमरे तो आवत नाई बा, कहाँ से काव करी, धोए धाए कुल बैठी हन, लेकिन कैसे का करी, हमरे नाई समझ में आवत बा। मोबाइलियो नाई बाटे पास में आज कि सर्च मार के देख लेई, कुछ हिंट मिल जाए। का करी दादा, अब हम का करी, हे भगवान, आज हमार बहुत भारी बेइज्जती हुई। आज हमार नकिया कट जाई ससुरारी में पहिले दिन में। पहले दिन सबके दिल टूट जाई कि एकरे कुछ नाई आवत। काश हमरे आवत बनावे कहियन, तब अब कुल हम कई दिहा होतेन। आधा घंटा होइगा बूढ़ा के दिहे पाता, अबहीं तक लइके बैठी हन, सोचित है काव करी। का भय छोटका, काहे हथवा ऊपरा मुँह लगा रखे है, उ का भय? कुछु नाई भय बाटे जिज्जी, ये पियजिया काटे रहन एक ठू, तो झरात रहा, अखिया प हथवा रखे रहन। देखो छोटका, जब बूढ़ा तुमसे कही रहा फरा, डुबकी और सोहिना बनावे, तो हम्मे तोहार चेहरवे देख के पता चल गया रहा कि तोहरे नाई आवत, चेहरवे 12 बजा रहा। नाई दीदी, ऐसन कौनो बात नाई बाटे, आवत है हमरे बनावे का, बस थोड़े भावुक होई गए रहन कि नैहर में रहन तो महतारी बनाए बनाए खवावत रही और ससुरारी महियन अपने बनावे के परत है, बस और कौनो बात नाई है। तब आवत बाटे तब काहे के बैठी है उ? बेसनिया उसनिया घोरो, ई कुल सौकेरे काम हुए, काहे कहियन बैठी है उ? अबही तू यह कुल लइके बैठी हो तो अबही तो तुहे बहुत कुछ बनावे के बाटे। का करी, अब कैसे बताई हम दीदी का, हमरे तो कुछ समझ में नाई आवत बाटे। का करी रे दादा? ए छोटका, देखो हमसे छिपाओ ना, हम जान गए हन कि तोहरे नाई आवत है बनावे। बोलो हाँ। हाँ दीदी, सही कहत हू, हमरे कुछ नाई आवत बनावे, खाली सिंपल खाना आवत है, दाल, चावल, मैगी और चाय। एकरे अलावा हमरे कुछ नाई आवत बनावे। हमरे हुआँ बनत रहा, हमार महतारी बनावत रहीन, लेकिन हम कहियो गौरे नाई किहन कि लाओ हमहू सीख लियई। अब का करी, कैसे करी, हमरे कुछ समझ में नाई आवत बा। आज हमार बहुत बड़ी बेइज्जती होइ जाई। बेइज्जती तो होइन जाई, काहे कहेन कि आज बूढ़ा हमहू के सचेत किहा हैं कि जायु ना। आज तोहार बहुत बेइज्जती होइ जाई। आज तोहार बूढ़ा परीक्षा लियत ही कि तोहरे आवत है कि नाई आवत है बनावे। हमसे कहे हैं कि एक्को काम करे के अगुआयु ना, बर्तन उर्तन भले माज दिहु, लेकिन बनावे के किनारे ना लागियो। नाई पता कैसे चली कि छोटका के आवत है बनावे कि नाई आवत। नाई आवत है जिज्जी हमरे बनावे कहियन, आज हमार बेइज्जती हुई, आज हमरे महतारी बाप के नाक कट जाई, आज हम कहूँ मुँह दिखावे लायक नाई रहब। आज इहे सब कहिए कि इनका महतारी इतना बड़वरकी करत रही, आवत कुछ नाई है, आज हम अपने दादा के मोछिया उखाड़ लेबे। ऐसन कौनो बात नाई होई छोटका, हमरे दुनो जनी होई देवरान जेठान, भले बूढ़ा मिनहा किहा ही, लेकिन आज तोहार मदद हम ना करब। कौनो बात होइ जाई तो तू हमार मदद करबो? हमरे दुनो जनी का घर में मिलजुल के रहे के है इकट्ठा। भले बूढ़ा सचेत किहा ही, तो का बूढ़ा हमें रखौते हैं? बूढ़ा गई उनके दुनो जनी के घरे, अइहें आज खाना खाए, तो बतकही बूढ़ा बात जात ही ना, तो लगाए दिए थी एक डेढ़ घंटा। यही एक डेढ़ घंटा मा कुल बनाए के तैयार करे के बा, चाहे जैसे। सही मा जिज्जी, सही मा हमार सथवा आज देबो तू? अगर जिज्जी यह मेर कई देबो आज ना, तो जिंदगी में तोहार हम एहसान नाई भुलाब। लेकिन जिज्जी, आज मान सम्मान का हमरे बात बाटे, अपने घर ही वाले तो है नाई कि चाहे जवन कह दे हैं। दुई ठो मेहरारू गाँव का और बलाए लिहा बाटी मम्मी, उनके सबके सामने हमार का इज्जत रह जाई। लेकिन आज दीदी आप मदद कर देबो ना तो बहुत अच्छा रही, और धीरे धीरे कई के हम कुल सीख लेबे। केह के खाना पीना बनावे, केह के रहन सहन। तुसे हाथ जोड़ के कहित बाटे दीदी, आज हमार लजिया बचाए लियो। जाओ भला भय नहीं के, वहाँ रोवे वाली कौन बात हुए? तू हमार छोट बहिन नाई हुओ? मने बड़ी बहिन छोट बहिन का मदद नाई कर सकती हैं? पागल के निहायत रोवत हो, हाथ जोड़त हो। चलो अब जैसे जैसे कहित है वैसे वैसे काम करो और टेंशन ना लियो। हमरे रहत तुम्हें परेशानी ना होई, हम हैं ना, हम कुल संभार लेबे। चलो फटाफट फटाफट कुल बनाए के तैयार कर दिया जाए, ताकि अब बूढ़ा देखो संघरिये लइके अइहें दुनो जनी का। खाए पी के अब टन्न होई जइहें, तोहार बड़वरकी होई, तोरे माई दादा के मोछ ना उखरी आज, देखियो अब। लेकिन हे छोटका, धीरे धीरे कइके कुल सीख जायु, ठीक है? हाँ दीदी, हम धीरे धीरे कइके कुल सीख लेबै, केउ पेटवे से थोड़ो ना सीख के आए रहत है कि नाहीं दीदी? चलो जीजी, अब बनाए लिया जाए, बूढ़ा के आवे से पहिले सारा खाना पानी एकदम बनि जाए। हाँ छोटका, चलो बनाए लेवा जाए जल्दी जल्दी। क्यों छोटका, कुल तैयार होइ गए, डुबकियो तैयार होइ गए, हलवो तैयार होइ गए, मीठा महियन और फरो तैयार होइ गए, सोहिनो तैयार होइ गए। बस इहे थोरेक और जौन बचा है सोहिनवा, इहो धइ दियो, होइ जाए। ओकरे बाद महियन छौंक दियो बढ़िया तेले पहियन, और ओकरे बाद महियन खवाए दियो सबका, तारीफ पर तारीफ हुए तोहार। हे जीजी, कुल जवन भय है ना, ई सब तोहरे वजह से भय है। अगर तू ना होतिउ ना, तो कुछ ना होए पावत। भगवान करे कि हर देवरान का तोहरे निहायत जेठान मिले बहिन के तरीका का। देखो जीजी, ससुरारिन जब सब पहिला बार आवत है, तो अपनापन उतना नाहीं मिलत है, लेकिन जौन देवरान जेठान आए रहत ही आपन नैहर, आपन माई दादा छोड़ के, वो तो समझते ही इनकी समस्या सबके, लेकिन बहुत जनी नाहीं समझती। लेकिन आप बहुत अच्छी हो, हम बहुत किस्मत वाली हैं जौन आप जैसन जेठान हमका मिली। देखो छोटका, एक हाथे ताली नाहीं बाजत है। अगर तू नीक करबो हमरे साथे, तो का हमरे कुत्ता काटे है तोहरे साथे बेकार करब? अगवा अगवा हम तोहरे साथे नीक करब, तो पछवा तुहू नीक करबो। ई तो धरा धराया हुए। हाँ, हाँ, ई तो जीजी धरे धराया है, लेकिन कुछ किस्मतियो हुअत है। का करी, हमार किस्मत बहुत नीक रहा, जौन जेठान के रूप में हमका बहिन मिल गए। हमार बड़ी बहिन हुओ तू, हम तुहका आपन बड़ी बहिन ही समझब। हमहू छोटका तुहका आपन बहिनिये समझब। हम दुनो जनी मिलजुल के रहा जाई, आपन आपन घर दुआर, आपन गृहस्थी बसावा जाई मिल के। तब्बे गाड़ी चली, अगर जो एक दूसरे कहियन बहिन समझा जाई। हाँ जीजी, सही कहत हू, जब दुनो जनी एक दूसरे का बहिन समझा जाई, तब्बे गाड़ी घुसकी। और जो दुनो जनी एक दूसरे कहियन देवरान जेठान समझा जाई, तो हरदम कटहुअल मरहुअल होई। नाई छोटका, हमरे दुनो जनी का एक दूसरे का देवरान जेठान नाई समझे के बाटे। अच्छा, लियो, यह एक घान बचा बाटे, लपेट दीत है, धई दियो चलनिया महियन, उबल जाए, छौंक दियो, सबका दई दियो, खाए पी लिए। हाँ बड़की जीजी, ठीक है। खावा जाए, टेस्ट कइके बतावा जाए चाची कि कैसन लाग खनवा नून तेल। आज हमार देवरान बनाई बाटे। वाह दुलहिन वाह, का टेस्टी खाना बनाए है, बड़ा नीक बाटे, बड़ा नीक बाटे। कढ़िया ओढ़िया जौन तू बनाए बाटू ना, बड़ा नीक बाटे, कौनो चीज में कसर नाई बाटे। नून का तेल कुल बढ़िया बाटे। अरे बनवारी के अम्मा तो कुल चांदिन चांदी है, दुई पतुआ पाइन दोनों सर्वगुण संपन्न। बहुत अच्छा खाना बनाए है दुलहिन, जिउ खुश होइ गए खाई के। हाँ दुलहिन, बहुत बढ़िया खाना बनाए हो, जैसे तोहार सकल सूरत है वैसे तोहार करनियो बाटे, बहुत बढ़िया खाना बनाए हो, एक नंबर बना बाटे, सोहिना खाए के जिउ जुड़ाई गए। दादा रे दादा, अब हफ्ता 15 दिन में तोहरे हाथ के खाना हमें चाही दुलहिन, हमें खवाए दिया किहू। काहे ना खवाइब चाची, आखिर आप लोग मम्मी के सहेली हुओ तो आयो खायो, दुई कवर फदिले बनाइब, खवावे में काव बाटे। ए दुलहिन, हम तो जानी तू नाई बनाए पइबो, हम तो लियत रहन तोहार परीक्षा, और परीक्षा में तू पास होई गयू। इतना कठिन कठिन चीज तुमका बनावे दिहा रहन, हमें लाग तू नाई बनाए पइबो, लेकिन तू तो कुल बनाए डारू। लेकिन तू बनाए ले गयू, माने के परी, केउ हाथों नाई बटावा तब्बो बनाए ले गयू। अब हम मोटका दुलहिन का मिनहो किहा रहन कि ना कुछ करायू, ओकरे बावजूदो तू अकेले बनाए डारू। बड़ा बढ़िया ढंगुन तोहार माई सिखाए ही, जिउ खुश होई गए। खाना दुनो जनी सही कहत ही, एक नंबर बना बाटे, कौनो कमी नाई है। ऐसे खाना जो हमरे लोग का मिली न खाए का, तो हमरे सब मोटाई के लाल गाजर होई जाब। हमार दुनो पतुआ अच्छी हैं, दुनो पतुहन के हाथ में स्वाद है, अन्नपूर्णा माई हैं। धन्य होई गए ऐसन पतुआ पाई के हम। बड़ा बढ़िया भय दुलहिन, जौन हमार नकिया पुछिया आज बचाए लिहू इनके दुनो जनी के सामने। ना बनाए होती बढ़िया तो हमार आज नाक पूंछ कट जात, लेकिन चलो बढ़िया बाटे, आज तू हमार इज्जत बचायू, बहुत बढ़िया खाना बनायू। इन्हें सब खात बाटी गाँव गढ़ी में नाम करिहे। ए दुलहिन, तोहरे गनवा आवत है, तिनका गाय के सुनाई देतू तो और चार चांदनी लाग जात, खाए में और मजा आई जात। ठीक है, तब हम गनौ गाय के सुनाई दीत है, गाना तो हमरे अइबे करत है गावे। ठंडी में जाड़ा सतावे बलम हो तोहरी सुधिया आवे। ठंडी में जाड़ा सतावे बलम हो तोहरी सुधिया आवे। रामा रसोइया गए भोजन बनावे। जेवना में मना नाही लागे बलम हो तोहरी सुधिया आवे। ठंडी में जाड़ा सतावे बलम हो तोहरी सुधिया आवे। ससुरु सागरे गए पनिया भरन को। गेड़ुला में मन नाही लागे बलम तोहरी सुधिया आवे। ठंडी में जाड़ा सतावे बलम हो तोहरी सुधिया आवे।